अरे कहा हो दुलहिन? अरे अम्मा, तोहई के देखे आवत रहे, तू कहाँ चली जात हू? का तू बहरवा निकल निकल घूमत हऊ घर? कहाँ जाई ना घूमी, हमका घरे में गर्मी लागत आटे। पंखा चालू कइले। पंखा चालू कइले, पंखा तो जरा बा एक हफ्ता से, बनवाऊ है। का बताए रहू का? काहे नाय बताए रहे? का, हमार कनवा नाय सुनत रहा का? बहिर होइ गया हू ना तो सुनाए का करे कनवा? बेना डोला ले, बेना। बेना डोलाई ले। बेना डोलाई के बैठ के डोलाई ले 1 घंटा तब जानी, तू तो चली जात हू गाँव गाँव घूमई। अरे हम जाइत अपने काम से जाइत है। काम से का जात हू? जात हू दुनिया भर के पतोहन के चढ़ावे बढ़ावे जात हू। अरे हम पागल ना है कि पतोह के जा चढ़ावे बढ़ावे। अरे तू पागल नाहीं, बड़ी पागल हऊ। कहा का चाहत हऊ? का कहे चाहते हई? तोहका काले बता रहे घर में तेल नाइन ना? तेल ना, बेगा तेल के बनवा। कैसे बिना तेले के बनाई, पानी नहीं भूजी? अब का करबू? हाँ, यहीं खड़ी रहा, बताई थे। आई हैं, घरे घरे घूमे जाथिन, ई ना सोची ही रसोइया में कुछ बा कि नाय बाटे। अबे इनका बताई थे ना, जब घूमे जाथिन गाँव गाँव, तो जाई तेलवा गाँव गाँव मांग लियावई, काहे ना एक कंचुल तेल केहू ना दे, बनाए होई तो मिल। अरे, अब हम जानी, खेतम जाए के बाटे। हला। ई का? गाँव गाँव तो सुबेरे घूमे जात हू ना, जाए कंचुल तेल लेके आवा। हम घूमे भले जाइत है, बाकी हम तेल आने न जाबे। काहे न जाबू तेल आने? तोहरे का समझा तेल आने? कितना बिन जात हू गाँव भर बैठे। अरे हम जाइत है, डोले हिले जाइत है, हम भीख मांगे थोन जाबे। डोले हिले जात, तोहे ना समझ में तो काले बताई तेल नाई बे घरे में, का नाई बनाई, का भूजी? पैसे बनवा। तू तो चाप लेबू। लेबू, हमसे तो नाई उतरत, हम ना खाई पाई। ना खा तो नैहरे से मंगाई ले। नैहरे से मंगाई ले, नैहरे में हम जब नैहरे से मंगाई खाए करत का करे, हम ये चली, हमें नैहरे ना रही होई। हल्ला जिन करा, जा जौन बा उहे बनवा। हे देखा बूढ़ा कहा था, सीधे जाके तेल लेके चली जाओ, समझ लो। तेल आने न जा। बेटवा के फोन लगाई, हर महीना 10,000 भेज दा, 20,000, जा, आग लग जाए तोहरे नोटी। का करत तू पैसो मंगाई मंगाई? बड़ बड़ जिन बोला, ज्यादा बढ़ के बोला नहीं, हमार पारा गरम हो जाए एकदम से। पारा गरम हो जाए। रोज जाए जाए दूसरा के बिटिया पतोह भड़कावत रहत ही। आ कबो हमरे लगा बैठ के टाइम देहू है? आ कबो हमरे दिल मन का हाल पूछू, हाँ पतोहिए तोरे का बा का नाई बा? अरे, जब तू हमसे बोलही ना जात हो, तब बताओ का हम पूछब? मुँह फुलाए खोक्का निकाल के वहीं बैठी रहबू त का करब? तोहरे लगे गाड़ी के पीछे पीछे कहाँ कहाँ हम घूमब? हम निकाल के बैठी रही? नहीं, हम निकाल के बैठी रही। तोहाँ तो चाहे बेनिया तोहाँ चाहे है, अब हम बेनिया तोहाँ डोलाए बा। जा तेल लेके आवा, बा ना इतनी भरे के लेके आवा। अरे, हम तेल आने ना ले जा, धरा। अम्मा कहा थे तेल लियाए दो। दुकान खुले त आए। दुकान खुले त जा, दुकान तू लेके आवा। हाँ, हम जाबू बाजारे? ए, का भय बाजारे न जाबते? हाँ, त हम झोला देत हई और देत हई, जा पे तेल लेके आवा। ओ, का कहू हा? पैसवा लेते आऊ? हाँ। हमें देहू पैसवा मंगाई के? अरे, जौन बेटवा कमाई कमाई देता, ताई ताई धरत हऊ, आपन कोठलिया भरत हऊ। अरे, उ बैंक में बा, रखे हो लेता आवा, जब नहीं, हमरे पैसा नहीं है, हम झोला देते, जा तू उधार लेके आवा, लिखवाई देहू। जा तू तेल लेके आवा। तू देबू का, ता लिखवा ली। अब आपन राज चलावे चाहत हैं, हमार राज चले। ई ना जानत हैं कि हम बेटवा भले ना है ना, बाकी उनका राज न चले देब हम। हमार जो दिल के ऊ करब है। अब सोचत हन कि अब जौन कही तौन बूढ़ा करे जाए, बूढ़ा ऐसन तैसन ना ही करे जाए। हला पकड़ा, अउ जाऊ, पेरावा सरसई ओरिजिनल तेल लइके आऊ। ई जिन कहू कि जौन हउवे लइके चली आई, जौन मोलउवा उठाए डेब्बा। ला पकड़ा। जब मिले त लइके आऊ ना। कैसे ना मिले? इतनी बड़ी किराना की दुकान बा, तोहे तेल ना मिले? अरे, तो हम गाँव भर थोड़े इतने दूर, दूर जाब, हम तो खाली हाँ चौराहा पे जाबे ही है। हाँ, चौराहा पे मिलत है तेल, तू जा लइके आवा। हाँ, जब मिले तो लेके आऊ ना। और लइ लूहू, ई जिन कंजूसई देखाऊ पैसा के नाते, पैसा लिखवाई दू, 20 तारीख का आवत हन, तोहार बेटवा ना भरिहैं। अच्छा, हमार बेटवा ना भरे, तू अपने नैहर मंगा के भरू। नैहरवा वाले आवत हन खाई का, नैहरवा वाले भरिहैं? का हमार बेटवा खाए आवत का? नहीं, तोहार बेटवा ओथा करत हन, पानी पी के रहत हन। जा। हाँ। घबराऊ जी, तोरे मना के करब हम। बर बुताई गया हन, बतावा इनका सोचे के चाहे, घरे के हम पतोह है, इनका खुद हर एक सामान घरे में लियाई धरे के चाहे कि भैया, ले ई चीज यहीं बा, ये चीज यहीं बाटे। लेकिन ये बुढ़िया कंजूसई करत है, पता न कंजूसई कई काव करी है, इनकर मरई के जोगा आई गवा बा, मरई के जोगा आई गवा बा, लेकिन हर एक चीज में कटौती, हर एक चीज में कटौती। आखिर आगे चल के हमही से के बनवे बिगाड़े के बना। इनकर बेटवा कहीं जवन तहार मन करे त खावा करा। काऊ खइहैं? यहाँ सब्जी के तेल भूजई मिलतई नाई बाटे, खावा करा। वही आटी माटी उठाई खाई। ये सब ये आर घास खाए हन, आर घास जानत हन, हम आर घास न खाई भैया, न खा, पुआस भले कइले। चलत हई है, जाब ना कहे। चलत हई, यही पेड़वा के लगा बैठी रहबे। एक आध घंटा बीत जाए ना, तब जा, कदे मिलबे नहीं की जा। उनकर मन करब हम। लखत रहू, हमार तेल लेके आउ बोरू, खाउ बगर बगर। तू पास पास चलबू तो हम डार डार चलब, घबराऊ जिन। अब सोचत है ना कि हमार राज चले, बाकी इनका ना चले देब हम। अब हमार बेटवा इतना बेचारा दिन रात खटत बाटे, तब 10,000 रुपये ले पावत बा। अब ये सोचत हैं कि गान कमाए तब कुल हम लुटाई है, कहिया कुल तोहे देत हन बूढ़ा, कुल तोहे के देत हन। ई ना जानते हमें जितना देत हन उतना हम बनवत बिगाड़त है, ई नहीं कामे आए। बाकी ये सोचत हन हम पास पास चली है, तो तू पास पास चलू, हम डार डार चलब, न कुछ लिया बनाउब है, जा बैठी रहब एक आध घंटा। अब हाँ चलब घर में, अंधियार हो जाए तो कुछ न कहा, काहे कहे कौनो मजे नाहीं ने, जोहत रहे, जोहत रहे अब हाँ। लेकिन देखत नाहीं ने, ना ये भाई न देखे। का बा, इहे जौन हो समझ ना आई आवत। हे बच्ची, हे यहाँ आओ। का हे बा भैया, कहाँ जात रहा लल्ला तू? ऐसे खेले जात है। खेले जात है बेटवा? हे भैया हो, हमार बूढ़ा गइहिन चौराहा पे तेल आने। देखता आवत होतिन, जाता दौड़ के लेहे आवता। ठीक बा। हाँ, जा भैया, आराम से जाया गाड़ी मोटर देख के बेटवा, नहीं तोहार अम्मी चट्ठे गरियो दे। आजकल ना दूसरे के लड़किया कतौ भेजे त ना बहुत डर लागत है, चारों ओरी सुनित बतिया, कतौ हो लड़ियन, कतौ हो लड़ियन, जिगरा डेरात रहत है। अब भेज त देहे लड़कियवा के, गवा बाटे, आवत रहे त कम से कम लई ले, बुढ़ापा है, न डोल पावत होई, त लई ले तेल। अब है बुढ़िया चरचराई दुअरवा के बटोरे सा। अब बताओ, अपनोन बटोरी, हम पता न बूढ़ा के थक डेरातिन कहीं कि अरे तू पतोह हो, घरे में रहा करा, बाहरे जिन निकरा। आए हमें जौन हो पेरिंग ढकना बने हैं, जहाँ ढाक दे वहीं हम पड़ी रही। ऐसे कैसे हो जाए? चलते ही पेड़वा तर के जने हवा लागे। ए चाची है। का भैया? चौराहा ना गई हैं। हाँ? वही पेड़वा नीचे बैठी हैं। कुछ लिए हुए ना आई हैं? बस झोला एक लिए हैं, ओमे बोतल रखी है। अच्छा, तेलवा लइके आवत होई, थक गई होई, तो गया ना उनके लगा तू? गए, फिर कहा, उनमें बतात है ना कहीं का। अच्छा, जाए दे, तू जा अपने घरे भैया। ठीक है। ये दुकानी करिन तो पेड़वा तर काउ बदबदात हैं। अरे भैया, गई होई रहिन कि नाहीं जवन हउई। थक गई होई, देखी। कैसन है अम्मा, यहीं बैठी है, तेलवा मिला? नाही, तेलवा नाही मिला। अरे तू चौराहा पर से आई के उतनी जल्दी तोहे तेल नहीं मिला? अरे कब के निकली है, नाही मिला हमके इधर। अब कैसे नाही मिला? इतनी बड़ी दुकान बा भाई, हाँ पड़ोसन मंगाइन खुदे 2 लीटर तेल। तू कहू है कि पेरावा तेल लियाओ। हाँ। तो पेरावा तेल नहीं मिला। अरे अम्मा, नाई मिला तो उहई लई ले हो तू, कै दिन तू भूखा ही रखबू हमका? अरे काई भूखा रहबू है, दुलहिन एक गात आई, न ते हम मांग के खाए है, न हम उधार लेके खाए है, हमें रहत हम नमक रोटी खाए, नाई बात दे बेला वैसे सोई के। ते ऐसन करा तो आज नाई बिहान होए, अउबे करे है, जा तू चटनी बना, दे भात नाई दे, देखा, न तो हम उधार खाए है, न तो हम मांग के खाए है। जानत हऊ ना, तो जौन बा हमरे घरे में नून रोटी उहे खाई ले। जब बेटवा आए तो उसे जौन तोहा खाए के इच्छा कहे तो मंगा मंगा खाए, खाऊ बनाऊ है। ये बोला हमरे पास पैसा नहीं ले। अब हम गए नहीं रहे दुकानी पर, हमरे पास पैसा नहीं ना कि हम गए नहीं दुकानी पर। त का करी, तोहरे पैसा नाई ना, हम पेट झारी, उठाई ले आपन झोला बैग चली जाई नैहरे हम। हम नैहरे कहे तोहाँ जाए के? जब तोहरे घरे ना खाई पाई त का करब, नैहरे ना जाब त जाब कहाँ हम? अच्छा, ये बतावा, अरे कुल ये खाई, आज तेलवा घटा बा ना, तेलवा नाई है तब आज तेल घटा बाटे, पंखा कई दिन से बिगड़ा बा, एक्कौ बनत बा। पंखा जात हो हम लेके जाब बनवावे। तो केहू से कहबू, गाँव भर डोलत हऊ, केहू से कह सकत हू, हाँ भैया पंखवा बनवाई द्या। कहे रहे, ई जिन सोचू नाई कहे, कहे आई है। बाकी केहू कहत भाई हमार लगन चलता, केहू कहत भाई हम टाइम नाई ने, जब उनके दो एक दिन में टाइम होए त अइहें तब दे दे बनवावे के, तब जा पैसे से निकाल के लियाओ तो दे दे भैया। जहाँ तो पैसा हमें लगे नाई ने लगे वाला ही है। 10,000 रुपया ओका महीना में देहे रहन, तो आके ओइमे खेती गृहस्थी कुल हमें करे के पड़त ना। तो तू हमें परेशान जिन करा, हमरे पास रहे तो तोहे बहुत खियाऊ, अब ये वाला नाई ने भाई तो हमें संगे तोहू दुख उठावा। तो का करी, सुखे भात खाई? हाँ, एक दिन दो दिन यह कई लेना, ऐसे पैसो हो जाए तो हम खुदे ये मांग, काहे है दो जने से कि हमें खाता पैसो चला निकलवाई दे। जब केहू जाए तबे तो निकालब ना, जब केहू जाए तो हम पैसा निकलवाए लेब, निकलवाए के। रहे तब काल हमहीं तोहीं चला, हमरे संगे चला, हम पैसा निकलवाई देब तोहार। अरे हम पैदल न डोल पाउब। टेम्पुआ से चलबू? चला ठीक बा। हाँ, काल 9 बजे तैयार रहा, चला पैसा निकाल के लेके आ। अम्मा, हम सही बताई ना, हम भूख के मारी रही नाहीं पावत है। अरे, काहे ना, एक दिन दो दिन अब हम चटर मटर खाए, ई नून पानी हमसे नाहीं खवात बा। तो चला, एक दिन दुखे और उठाई ला, चला काल चलो है। काहे जनते हो, हम अनपढ़ मनई, हम कुछ जानित नाहीं। हम पढ़े लिखे हई ना। हाँ, तो चला, एक दिन आज बिताई ला आज। आज ठीक बा, सवेरे चलबू ना? हाँ, काल चलू तो चला। तब चली आई हो तू घरे, तब झोला लेके ये का बैठी गई रहू? थक गई है एकदम से। चला, काल चलू, पैसा निकलवाई दू। हाँ, काल चलब, हाँ। चला, काल बढ़िया बढ़िया खाए के मिले। काल हम पूरी बनाई तब। चला, जब पैसा पनीर बनाई, पैसा निकलवाई, कोई लेके आई सामान। वही से जौन कुछ खरीदे, कुछ खरीद ले। चला। हमारे खतवा में खाली 8000 रुपये बात है। अम्मा, तोहरे पैसा ना, थोड़ा। तोहरे पैसा ना आई रहा, हम सोचत रहे ना, तू जानबूझ के ना लियावत हऊ। अरे, हम पागल देखाई त का है, तू हमार पतोह बिटिया नाहीं हऊ, है? सॉरी अम्मा, गलती होइ रहा। गलती नाहीं, चला, जितना दिमाग रहा, बुद्धि रहा, उतना बोलू, अब का हमें माफी हम कइ लेइत है। हमार बिटिया ऐसे बोलो तो का कही, हमका न मार देई तो का? ठीक बा अम्मा, हम सोची ना तू जानबूझ के ऐसे करत हऊ। हम पागल है, हमरो तो पेटवा बा, हमहू खाए जानित है। तो जब नाहीं ना तो भाई नाहीं ना, जब हो जाए, जब ले आओ तो देब। ठीक। खूब खाओ, चाहे पूरी खाओ, चाहे पकवान खाओ है। ए दुल्हन, बहुत जो पियास लाग बा, इतना जो पियास लाग बा ना, हम थक गई इतना से। ए अम्मा, कैसे मांगे पानी हम वही पाए कुर्सिया बैठा, हम पानी लेके आवत है। जल्दी से लेके आ, लेके धई दे, काल चलत ले आऊ है। जा। जैसे हमार जियरा निकला जात बाटे, हमार का बताई है। अम्मा पियासी रहीन, बतावा, तबे पेड़वा तर बैठी गई रहीन, जवन हो दई दी पानी पी ले बेचारा। अम्मा हो, पानी पी ला, और तोहरो भूख लागो है ना? भूख तो लाग बा दुल्हन, बाकी का करी, मजबूरी बा हमारे पास ना। चाय दे। चल के भात नाहीं दे, चटनी पीस दे, तो खाई ले, हमहू खाई ले, बच्चियो खाई ले। ठीक बा अम्मा। लेके आओ, पहले जाई? पानी पी ले, हाँ। पी ले। दा लोटवा ले जाई। नहीं, पी ला जाई, हम पर सबसे कई लेई। अब भाई, जी भाई, कब से हम पियास रहे, हमसे पानी पिए बाद बोल नहीं पावत रहे। ए अम्मा! का हो? इहाँ आवा। अरे, रख के रुक गया, सोताई ले। इहाँ आवा, हे खाई ले, इहाँ आवा। एक तो रख के खाली पानी बचे बा। देखिए अब का बोलावत है यहाँ। भगवान करे ऐसे सबके पतो समझदार हो जाए।